हाँ, हाँ, ठीक है, सबका प्रसाद मिली, सबका लड़के मिली। ये झोरा भर प्रसादो तो लेके आए हैं, लियो, ले जाओ, सब लड़कियन का दे दियो। भैया, हम गए ना अयोध्या, अब ये लड़के पिछवाए हैं कि प्रसाद चाहिए, प्रसाद चाहिए, तो हम कहेन, भैया लियो, प्रसाद वरसाद तो लेके अइबे करबे। असल में भवा यस कि गौवा के हमरे दू चार लोग जात रहे, तो हम सोचेन कि अब जब सभे जात है, तो हमहू चलो घूम आई। तो उतरौला से हम जीप पकड़ेन भैया, और ओकरे बाद पहुँच गएन गोंडा। अब जब गोंडा पहुँचेनी, तो कुछ लोग गाँव के हमरे रहे, जे समझदार लोग रहे, ते कहिन यस है कि अब चलो बस स्टॉप, गोंडा में है बस स्टॉप पर चलो, और एक आध घंटा इंतजार कई कई, और बस जब जाई अयोध्या का, तो हमरे लोग बैठ लियब। कहिन कि बस से किरावा कम लागी, तो हम कहेन अगर बस से किरावा कम लागत है, तो एक आध घंटा इंतजार कई के जब बस आई, तो बसे से नहीं काहे ना चला जाए, चार पैसा बचिन जाई। तो पाँच छह लोग रहे, गवा गा गोंडा मा बस स्टॉप पर, आधा घंटा, 1 घंटा इंतजार किहन, 1.5 घंटा होइगा, तो 2.5 घंटा के बाद एक ठो बस आवा। और वो बस बताई दे भैया तुमसे कि पूरे रास्ता में यहाँ धीरे धीरे, धीरे धीरे, मजे मजे अपने हिसाब से ड्राइवर लेके गवा। अब भैया समझ लो कि दोपहरिया बैठेन और अयोध्या का हम पहुँचेन 7 बजे राती के यहाँ। अब 7 बजे राती के जब पहुँचेन तो हुआँ भैया हमें कुछ समझ नहीं आयो कि आखिर हम रहा कहाँ जाए सभे, आपन कहाँ बनावा जाए, जहाँ कुछ खाए के पानी भाई इंतजाम तो करही के पड़ी, लेगो अगर रहा राशन पानी। तो ये किनारे हमरे लोग चार छह ठो ईंटा जोरेन और कहेन कि चलो बनाई डारो यहीं, जब पहुँच गवा गा वहीं सरजू के घाटे पर यहाँ, तो हम कहेन चलो अब यहीं जब अयोध्या धाम पहुँच गयो तो कौन दिक्कत है, कोनो हियाँ डर तो है नहीं। तो पहुँचेन, पाँच छह जने रहेन भैया, बनावा गा वही में अपन लगाइन भौरी। कुछ लोग अपन जौन बनावे खाए के रहा, सब्जी उब्जी घर से लेके रहा, कई लोग रोटी वोटी बनाइन, और बहुत जने जे ज्यादा शौकियान है गाँव के, तई नवा नवा लोग रहे, वह अपन होटल पर खाए चला गए, कहीं चलो होटले पे खावा ना खावा जी। और भैया हम कमे पैसा लिहा रहेन, हम ज्यादा खर्चा चाहत नहीं रहेन, तो हम कहेन कि भैया ऐसे कि हम जौन लाइन है घर से, वह हम खाए लेबे अपन। अब ओकरे बाद मन खावा पिया गा, तो अब सोचा गा कि यस है कि अब जल्दी लेट जाओ, काहे कि सुबेरे हमरे लोग का फिर सरजू जी मा नहाहू रहा। अब रात में कहाँ घूमे जावा जाए, हम लोग कहें रात में काओ ठंडी के महीना है, अब रहे जो सुबेरे नहाए धो तो वही लगे पर प्रसाद हनुमानगढ़ी चढ़ावा जाई और ओकरे बाद में फिर घूमा जाई। तो भैया अब दू चार लोग जे रहे तो लेट गवा गा एक ठो पेड़े के तरे। अब वहाँ जगह छोड़ रहे, नींद नाई आवे भैया, कोई यह करवट हुए, कोई वह करवट हुए। तो एक जने कहेन कि अब भैया यस है कि टाइम पास होई ना, और जो अयोध्या आई गवा गा है, तो कुछ यहाँ जाना तो कि इधर उधर कुछ बाजो साजा बाजा करे, वह काने में पड़े तो वह उंघई नाई लागे। तो कुछ लोग खिस्सा कहानी में हम टाइम पास करे लागे, कुछ लोग कोनो खिस्सा कहे लगे, कुछ लोग अपन राम हनुमान के बारे में छेड़ दीन, कोई रामायण के बात छेड़ दीन, मने बढ़िया बढ़िया बात करे लागे। वही मैया भैया अपन टाइम लगभग बज गई 1-1:30, और कब आँख लाग गा हमार, हमें पता नहीं लाग। अब सुबेर भवा, कोई नहाए खती आवे, कोई जाए, तो हमरे लोग उठा गा। एक जने उठे तो सबका जगाइन। अब सबका जगाइन तो गवा गा भैया, हम लोग कहेन कि अपन कपड़ा उपड़ा ले चलो वहीं घाटे पहिया और वहीं नहावा जाई। हम लोग गएन भैया, रखेन कपड़ा अपन एक किनारे, एक जन का कपड़े लेके बैठाए देन कि भैया तू बैठा रहो, अपन बांदर सांदर ना लेके कहूँ कपड़ा उपड़ा भाग जाए। ओकरे बाद नहावा गा। अब नहाए नहाए निकरा गा हमरे लोग, कपड़ा उपड़ा अपन बदलेन पहिरेन, कहा गा चलो हनुमानगढ़ी प्रसाद चढ़ावा जाए। अब भैया जब तो सबे सथवे चला गा, जे चार पांच जने रहेनी, कहा गा सथवे चला जाए। अब भैया गएन तो थोड़े दूर आगे बढ़ेनी, तोहरी के जने पंडा बाबा मिल गए। अब मिल गए तो वो झट दे हमार यह हाथ पकड़ लिहन दहिना, कहन कि रुको बच्चा, रुको, रुको, रुको बच्चा। हम कहन बाबा का रुकी बतइबो, अबहीं तो हम लोग पर प्रसाद चढ़ा जेते। कहन बच्चा रुक जाओ, तोहरे ऊपर बहुत ग्रह है। हम कहन महाराज कौन ग्रह है, आखिर हम प्रसाद चढ़ाई ओकरे बाद में हम तब बात करा जाए। तब कहन ठीक है बच्चा, हम इंतजार करी थे तोहार, और जल्दी से तू प्रसाद चढ़ाई के आओ। जब पहुँचन भैया हनुमानगढ़ी पर, तो तुमसे बताई थे, यही मेर बांदर आरी बगल रहेन, कोनो मंदिर पे चढ़ा रहेन, कोनो कहूँ, कोनो दिवाली पे कहीं देखेन, तमाम बंदरे बंदर। तो जोन पर प्रसाद रहा, वका हम लोग जोन चारों पांच जने रहे हमरे गाँव के, सब भैया बिल्कुल ऐसे अंगोछा से ढकेन, और ओकरे बाद लुकवाए के प्रसाद और मंदिर तक हम लोग पहुँचेन। मंदिर में दर्शन किहन, लगभग आधा घंटा लाग गा हमरे लोग का चढ़ावा में है पर प्रसाद। और जब घूम के लौटेन तो देखेन वहीं पंडा बाबा वहीं खड़ा रहे। अब फिर कहेन कि आई गो बच्चा, महीने बोले तो हम कहेन, "हाँ बाबा, आइ गएन।" झट दे हाथ दोबारा पकड़िन, फटाक दे ई जौन रक्षा सूत्र होत है, यका धड़ाक से बांधिन, और बांधे के बाद में भैया कुल बतावे शुरू किहिन हमें कि ये अस गरा है तोरे ऊपर, वस गरा है। तो हम कहेन, "महाराज, अब बताओ, एका हम करी का?" हमरे गाँव के जने कहिन कि यमहा कुल मा ना बाझो, तो हम कहेन, "अरे अच्छा, जब बाबा कहत हैं तो सुन लेम कौन वो है।" अब वही बाबा जब सुनावे लागे तो रक्षा सूत्र बांधिन, ओकरे बाद वही बताइन ग्रह है, तो हम कहेन, "बाबा, ई ग्रह कैसे ठीक होई? अब जौन हमार टाइम खराब आवे वाला है, कैसे सुधरी?" कहिन सुधर जाई, कुछ भैया पैसा कौड़ी खर्चा करे के पड़ी। तो हम कहेन, "बाबा, 10-20 रुपया हम लिहा हन, जौन का।" कहिन, "नहीं, 10-20 रुपया नहीं लागी, यमहा कुछ ज्यादा पूजा प्रतिष्ठा में लागी।" तो हम कहेन, "महाराज, ठीक है, जौन कहो तौन दे दी।" तो अपन 100-150 रुपया लिहा रहन, तो हम कहेन, "चलो, महात्मा हुए, बाबा हुए, दे दीन है, कौन हुए।" दिहन हुए, ओकरे बाद में अपन मंत्र वंत्र पढ़िन और कहिन कि जाओ, कल्याण हो जी। तो हम चला आएन। अब रास्ता भर हम सोचेन कि 150 रुपया जो लिहा रहन, तौन तो दे दिहन इनका। अब हम का करी, घरे काव खरीदी, काव ले जाई? भाई, घरे पर लड़कियों वाले हैं दो चार ठो, तो उन्हें खरती काव मर मिठाई लेके जाई? तैस में आए तो बाबा कहें, हाथ वाथ दिखाए के रक्षा बंधाए के दे दिहन। तो अब हम कहेन कि का करी, गाँव के रहे दो चार जन, तो पैसा लेके गया रहा, तो हम कहेन, "भैया, जैसे कि उधार तो दियो, हमरे पास अब पैसा बड़ा बचा नहीं, 150-200 रुपया रहा, तो अब तू दियो पर प्रसाद और हम ले लिए घर के लिए और चलिए।" तब कहेन कि तोका कहेन ना कि बाबा सेनी ना बात करो, नहीं तो अब जौन पैसा रहा तौन दे के तू चला आए। तो हम कहेन, "नाहीं, वो कोनो हमसे छोरिन को थोड़ी है, हम अपने मन के दे के चला आएन, दान पुण्य मा कौन वो है।" तब कहेन, "दान पुण्य किहो तो अब उधार मांगत हो और का?" तो हम कहेन, "नाहीं, ये बात नाहीं है, चलो घरे हम तुका देब, अब हियाँ तो लेके नाहीं आएन।" तो भैया उनसे सबसे पैसा उधार लेके हम और जौन लिए हुए के रहा तौन हम लिहन उहन, जौन सबका खरीदे खाए के रहा तौन सब लिहिन उहिन। ओकरे बाद में अब हम लोग कहें दूसरे दिन कि भाई अब घरे चला जाए। तो भैया कोई यह बोरे बोरा लइया प्रसाद, कोई गट्टा, कोई कुछु, मतलब ज्यादा से ज्यादा लइया वाला जौन होत है प्रसाद, वही लिहिन, उस तही सस्तो पड़ा और देखे में ढेर लागे। दुई दुई पैकेट, तीन तीन पैकेट ले ले ओका, और जौन बैग बड़ा बड़ा ले गए रहा सब हमरे गाँव वाले, वो सब भर लिहिन। अब भर लिहिन, ओकरे बाद में फिर भैया हम लोग बस पकड़ेन और फिर हम लोग कहेन कि चलो अब गोंडा चला जाए, गोंडा सेनी अपन जीप ऊप पकड़ब तो घरे पहुंचा जाई। अब तुहसे बताई दे, जब बस पकड़ेन वहर सेनी, अधवा हुए छोटकना, ओहो, अब तुहसे बताई दे, चारी ओर देह घन घन घन, जवन बसा रहा तुहसे बताई दे, यह मेर खड़खड़ाए बाजे ही। अब कौनो मेर भैया हम लोग कान बंद किहा किहा गोंडा पहुंचेन। गोंडा पहुंचेन तो हम कहेन, "भैया अब हम बस से ना चलबे, अब चलो जीप पकड़ लियो।" गोंडा से भैया जीप पकड़ेन, ओकरे बाद में यहाँ भैया अपन हम धानेपुर बाबागंज होते हुए आए के महदैया मोड़ अपने गांव पहुंचेन। अब भैया गांव पहुंचेन, जब उतरेन जीपी सेनी, तो भैया दुई दुई तीन तीन दिन के सफर, हाली हम कहूँ गए नो नहीं रहा। अब वो भैया जैसे घुमनी नहीं चढ़ा रहा है, यस जान पड़े हमें कि 2-3 घंटा के बादो हम वही बसा, वही जिबिया में यहाँ बैठा हन और घूमित है। और कनवा नोम बताई दे, पता नहीं का सन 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 बाजे भैया। लेकिन अब तुहसे बताई दे कि अब भैया का जान लो कि दुई चार लोग रहे, उन्हीं का दियक के हमहू गएन अयोध्या दर्शन कइके और घूम आएन। और जैसे उतरेन अब गांव पहुंचेन तो ये लड़के पिछुआए हैं, कोई दादा आए, कोई काका आए, प्रसाद लाए, प्रसाद लाए, तो हम झोरवे बहाय देन, हम कहेन, "लियो, ले जाओ, अपन प्रसाद खाओ भैया, अब गए ना तो पर प्रसाद तो लेबे करबे।" तो ये से भैया कि जौन दान पुण्य वाला जगह है, हुआँ दान पुण्य करे के चाही और तीर्थ व्रत जाए के चाही, घूमे के चाही। घूमे से का होत है कि जौन दिमाग रहत है, वो बिल्कुल तरोताजा हो जात है। तो घर से बाहर निकलो और कहूँ ना कहूँ घूमे जाओ, लेकिन ठंडी मा बचाए के।